बाबू, रस्ता बताइ देते, भुलान रहेन। जोर से बोलो, सुनाई नाहीं देते। रस्ता भुलान रहेन, बताइ देते हो। गाँव वालन का तो बहुत परेशान किहन, आज चलित है रस्ता वालन का परेशान करब। चलित है अइसन गाँव का नाव पूछ लेब कि केउ बताइ ना पइहैं। हाँ, मिल तो गए। बाबू, रस्ता बताइ देते, भुलान रहेन। जोर से बोलो, सुनाई नाहीं देते। रस्ता भुलान रहेन, बताइ देते हो। चिल्लाओ ना ज्यादा, नहीं दुइ चापड़ मारब। अरे यार, पागल वागल हो यार, रस्ता पूछित है तब मध्यम बोलित है तब तोरे सुनाते नाहीं है, तब कहत हो तेज बोलो तो तेज बोलेन। ई बताओ, रस्ता भुलान रहे, बताइ देते हो। कौन रस्ता? दिन बैठक पुरवा जाए रहा बाबू, नेवता कराए। का सोचत है यार, पागल वागल हो भैया, कब बना से परेशान किया हो यार? ए, पागल वागल ना बोले, ना कनपटी गिरिए मारब। अरे बाबू, रस्ता बताइ देते हो यार। कहाँ का रस्ता? दिन बैठक पुरवा जाए के रहा। दिन बैठक पुरवा? हाँ। ठीक है, बताइत है। हाँ, बताओ भैया। ऐसा सीधे चला जाओ, ये सरकारी नलका लाग होई। हाँ भैया। और वहीं काला चूतर घत आदमी खड़ा होई। लेकिन बाबू, ये काला चूतर घत आदमी आज तक हम नाहीं देखेन। काला। काला कलर आदमी खड़ा होई? अच्छा, तो भैया, ये सीधा रस्तवा जाई? हाँ, जाओ, चला जाओ। ठीक है बाबू, चलित है रस्तवा। हाँ, मिल तो गए सरकारी नल। हाँ, खड़ा तो है एक लड़िका। हे भैया, हे, हियाँ भैया। का भाई? अरे इधर ही। बताओ भैया, हम्मे दिन बैठक पुरवा जाए रहा तो रस्ता भुलान रहे, तो तनी बताइ देते हो। और सुनो, यहीं एक लड़िका मिला तो वह बताइस बाबू कि एक ठो सरकारी नल है, वह एक ठो काला चूतर कलर के लड़िका खड़ा होई। कौन बताइस कि ऐसे खड़ा हन? एक ठो बाबू वहीं लड़िका खड़ा रहा तो वह बताइस बाबू कि चूतर कलर के एक आदमी खड़ा होई, तो वही से रस्ता पूछ लियो, तुका बताइ दी। कहत रहा कि कम से कम 15-20 किलोमीटर के दूरी पर यहाँ सबके नाम जानत है, गाँव के नाम जानत है, तो वह बाबू कहेन कि तुमसे पूछ ली। बाबू, ये रस्ता चला जा और ढड्ढू कलर आदमी खड़ा होई। ई बताओ, ढड्ढू कलर के बानर देखे ना आदमी तू बतावत हो? वो ढड्ढू कलर आदमी हुआ है। अच्छा भैया, मतलब वैसे है वही कलरवा का। हाँ। तो ये रस्ता बाबू चला जाई? हाँ, ये चला जाओ। ठीक है, लाओ मोड़ ली साइकिल, चली। आज तो साले हम ही का कुल चिल्लुआए डारी। यार, ऐसी तो कौनो लड़किया नाहीं देखाते। साल लागत है चूतिया बनाई देस। नाहीं, नाहीं, एक लड़का देखात है। हाँ, मिल गया। ए बाबू, उठो। बाबू, रस्ता बताइ देते हो, भुलान रहेन। कौने गाँव भैया? दिन बैठक पुरवा जाए के रहा। तुका हियाँ के बतावा कि हियाँ हम खड़ा हन? बाबू, एक ठो वहीं सरकारी नल है पिछवा, तो वहीं एक ठो चूतर कलर के लड़का खड़ा रहा, वो बताइस हम। कौन ची बताइस? बताइस कि जाओ, रस्ता में यहाँ एक जने ढड्ढू कलर के लड़का खड़ा है, उन्हें पूछो। कैसे कहिस हो ढड्ढू राम में? अब्बे जाइत, अब्बे बताइत उनका अब्बे। तब बाबू, हाउ तब का करे वो? तुका देखाइत है यार? अब बाबू मिलत जुलत है तोहार सकलिया। का कहा यार, सभे कहत है आजकल ही है। तब बाबू ना बतइबो गाँव के रस्तवा? बतइबे हो, बतइबे। लाओ चली यार। ठीक है भैया, चलो हम चली।